Roll, camera, action. बचाओ! कवन है सरवा? के है तू? ए, गाली देथन, मार देम है, बताई देथन। गाली देबे? वीडियो में गाली ना आवे। अब हम फिल्म ना शूट करब। ऐसे क्या जात, हम गाली खुदिया चला जात। देथन यार। अरे यार, फिल्म शूट होत है, कट करब भाई। ए, गाली देथन यार, हम ना अरे यार, गाली कहाँ देथन यार? पहले पूछा का कहे ना। अरे यार। डायलॉग बा यार, गजब इंसान है यार तू, हद कर हम नहीं शूट करेंगे यार, बस। यार, गाली क्यों दे रहे हैं यार? अरे यार, ये मुखिया है यार, इज्जत लूट रहे हैं, इज्जत। हम गाली मारेंगे नहीं। कायदे से। अरे यार, मुखिया आप हो यार। अबे हम मुखिया के मरबो करब भाई, मार के तब भगाओ। भाई साहब, तोहें सही सही नाय गाली देथन भाई। देखा, हम ना लात खाब, ना गाली सुनब, ठीक बा? हम इज्जत कायदे से लूटब बस। हे भाई, इनका छोड़ा, हम इज्जतियो लूट लेब और हम इज्जतियो बचाई लेब। तब लूट ले। तीन तीन रोल अकेले के हमार पैसा पेमेंट करो। पेमेंट का कटहर कह देब। एक डायलॉग बोले ना, पेमेंट करे पैसा। ना करबो, चलो देख। आगे। रख रे। हाँ, 6.5 करोड़ के बजट बाटे। तोहार काम बा, जाड़ा के दिन बा, ठीक बा, रंगदार है तू, ठीक बा, रंगदारी, फिल्म के नाम बा रंगदारी, गांव के रंगदार मुखिया, ठीक बा, फिल्म के नाम भी बा रंगदार मुखिया। जी। इनके साथे तोहें इज्जत के साथे खेले के बाटे और ओकर साल खींच के तोहें दिखावे के बा कि हम रंगदार है, ठीक बा? ठीक। तब यही बचावे, जा। हम हीरो हई? हाँ भाई साहब, हीरो है, जा। कहाँ जाई? कैमरा आउट होई तब आऊबे, जब चिल्लाई तब बचाओ, बचाओ। ठीक बा। हाँ, ठीक बा। ठीक। Roll, camera, action. का हुआ? का हवै? ए गाँव में सिर्फ हमार रंगदारी चलत है। तो हम का करी? न मनबो? नहीं। न मनबो? नहीं। न मनबो? जाओ ना, ये थका जिन कर, ना मनबू, ना मनबू। का कइ लेबे, ना मानत। साल खींचो, अब साल हम खींचो। का कइ लेब? साल खींचो। Cut, cut, cut. का भाई? भाई, कस के पकड़े ना रही। अरे, तो ऐसन मत खींचा, खुदे तू मुखिया, खुदे मुँह भले भराई जाता भाई, का तू रंगदारी करबे? कस के पकड़े होते न हम गिरे। अंदर ताकतिये नहीं बा। अरे भाई, ताकत बा, आए, सलिया पकड़े ना रहन कस के तब। चलो भाई, अंतर लोकेशन करा, इहाँ वाट लगा देबे, चला। चला अब। ए कैमरामैन, चलता भाई, तू तो भी औता भाई साहब पीछे रह जात है यार। ये मा लगाओ, ढंग से लगाओ भाई। एकदम। अरे चला। चल भी भाई। अब की भैया अच्छे से इज्जत लूटा, ठीक बाटे? हाँ, अब इज्जत लूट लेंगे। ई नौटंकी नाच नाच शूटिंग हो भाई साहब। जाने दीजिए, बस हो गया है। हाँ। चलिए, रोल, कैमरा, एक्शन। अरे हे डायरेक्टर, ए भाई इज्जत उज्जत लूट न पइहीं, हम तो कहत ही। अब तो भाई एक्शन वही बोले, लूट ले, तब से के बैठता भाई। अरे बैठे बैठे कल्लाई लगा। ए, बैठा, डायरेक्टर तुरंत साहब। बुलाओ। कद भाव नहीं कुल। अरे तू करता भाई, जाता कैला? भाई, बैठा तुरंत, तुरंत। ए भाई, चला, रोल, कैमरा, एक्शन। साल पकड़ा। हम यह गाँव के मुखिया है और तू हमार करेजा हौ। मारब भाई, मारब भाई, भाग जाब, समझे कि नहीं आया, करेजा, करेजा करे जवन। साल खींचो, देखा? साल, साल खींचो, साल। साल। बचाओ। कौन है सरवा? अरे भाई, गाँव ऐसे मुखिया आई। अरे भाई, यही संभालते हैं भाई। Camera, action. Action. आइए। बचाओ, बचाओ। कौन है? गाँव के मुखिया है। गाँव के मुखिया। कट, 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 कट। क्या हुआ? यही भाई, पहले ठीक। बनाए ले, गाँव के मुखिया बाद में बनो, ठीक बा? ठीक, वाट लगाई देता यार। चलो भाई, तुरंत फिर से भाई। ई फिर से कैंसिल हो गया? फिर से कर भाई। अरे यार, धोती संभाले ना पावत, का करी यार? ए भैया। भाई साहब, भारत नहीं यार, रिटेक ले रहे हो यार। धोतिया संभाल लेता ना। चलिए, रोल, कैमरा, एक्शन। बचाओ। कौन है सरवा? के है तू? ए, गाली देते, मार देम है, बताई देते। गाली देबे? हाँ, वीडियो में गाली नहीं है। अब हम फिल्म ना शूट करब। ऐसे क्या जात, हम गाली खुदिया चला जात। अरे यार, फिल्म शूट होत है, कट करा भाई। ए, गाली देते यार, हम ना अरे यार, गाली कहाँ देथन यार? पहले पूछा का कहे ना। अरे यार। डायलॉग बा यार, गजब इंसान है यार तू, हद कर हम नहीं शूट करेंगे यार, बस। यार, गाली क्यों दे रहे हैं यार? अरे यार, ये मुखिया है यार, इज्जत लूट रहे हैं, इज्जत। हम गाली मारेंगे नहीं। कायदे से। अरे यार, मुखिया आप हो यार। अबे हम मुखिया के मरबो करब भाई, मार के तब भगाओ। भाई साहब, तोहें सही सही नाय गाली देथन भाई। देखा, हम ना लात खाब, ना गाली सुनब, ठीक बा? हम इज्जत कायदे से लूटब बस। हे भाई, इनका छोड़ा, हम इज्जतियो लूट लेब और हम इज्जतियो बचाई लेब। तब लूट ले। तीन तीन रोल अकेले के हमार पैसा पेमेंट करो। पेमेंट का कटहर कह देब। एक डायलॉग बोले ना, पेमेंट करे पैसा। ना करबा, चलो देख। आवे। आउ बा फिर ना करबा? नहीं हम भी नहीं कर पाएंगे, कहाँ से इनका पकड़ लिया भाई? कहाँ से इनका ले आया है? अरे कहाँ से ले आए यार, अब का करी भाई साहब? अरे तोहें कौनो ढंग के हीरो ना मिलत भैया, भोजपुरी में कई हीरोइन हन भाई, के के पकड़ी? तोहें ढंग के कौनो गुंडे ना मिलत रहेन। अरे भाई, ये खाना बनवत हन, हमरे बड़का बाबू के संगे खाना के हलवाई हन। धोती संभाल नहीं पाए। तो हम यार आज के ढंग से, का यार डायरेक्टर? अरे भाई, हम जानत है ना कइ पही यार। तो अब इज्जत के लूटे, बतावा? बंद करे भाई, का हे करी? भाई, हम जात है, बस होई के, बहुत कब्बे की इज्जत इज्जत होता है, कुछ होई ना पाए, हम जात है। अरे यार, हमार इतनी महंगी फिल्म बनत भाई, ये करोबा? बनारस छोड़ के हम चला आए भाई, यहाँ तोहरे मछली से हम शूट भाई साहब, हमहू भाई 3.5 करोड़ रुपया लगाए भाई, तोहरे वाट ना लगा जाना। अरे यार, का बताई यार। भाई साहब। ए भाई, ए, आपन कैमरा संभाला, हमरो दिहाड़ी दे, हम चली महू अब। कै रुपया? 350। अरे 350, 1 रुपया के शूटिंग ना भाई, 350 करेजवा निकाल दे दी का यार? जब तोहार कुल पात्र भाग, हम भाग जाब ना। भाग जाबे। हे डायरेक्टर, अभी फिल्मिया यहाँ शूटिंग होइ पाए, अब गोरेगांव होए, बम्बई जाना, यहाँ ना शूट होइ पाए भाई, ये हम कहीं होई ना पाओ, ना तो यहाँ पानी की व्यवस्था, ना तो खाना की व्यवस्था, ना चाय की व्यवस्था। डायलॉग बोले के सहूर ना, सब पानी तेल ले, फिल्म फिल्म, हम जाते ही खुदे घरे। अरे हे भाई डायरेक्टर, हमारा पैसा डूब जाए भाई। जाता है यार, भाग। कहाँ ये हम भाटा नहीं जाओ, हे डायरेक्टर, पैसा मारता, पैसा मारता।